शैलेंद्र भैया, फोन करो तिवारी का, बताओ अभी वो अपने घरे पहुँचे ना होइहैं, कह दो वापस आवे, वही मेर जस वापस भी आए, वैसे आई जाए। ई व्यवस्था हम देखित है, आगे के देखो, चलो, हाँ, देखो, कम देखिए, चलो, चलो, चलिए, चलिए। उठो सब। फोन करो भाई, चलो। आओ। भैया, ए, सबे खाए पी लो तो जाओ भैया, तोरे सबके आशीर्वाद से मजरू लाल के तिलक चढ़े, आजे चढ़े, कौनो घटना नहीं भय है। एक अफवाह रही। आओ, आओ भैया, आओ, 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 आओ। चलो खाओ, चलो, चलो खाओ, चलो। अरे मजरू लाल, कहाँ जात हो? कहाँ जात हो भैया? ए मजरू लाल, हमार बात तो सुनो बच्चा हमार। हम आपके आगे हाथ जोड़ते हैं बुआ जी, अब जीकर क्या करेंगे? मुझे माफ कर देना बुआ जी, और फूफा जी से भी कह देना हमें माफ कर दें। अरे भैया हमार, तू चुप्पे पहुड़ा रहे, तूसे बताए नहीं पाए, हमार मामला तो सुनो, कुछ नहीं भा, ए मजनू लाल। हम अपनी जान दे देंगे बुआ जी। ओ शैलेंद्र भैया, विनोद पकड़ो दादा, कहत है जाइत है हम जान दे दिया दादा, देखो उनका उमा शंकर भैया को हम जान ना दे दिए। आप लोगों ने जो किया उसके लिए हम आपके एहसानमंद हैं, लेकिन अब जिंदगी जीकर क्या करेंगे बुआ जी? जिंदगी बोझ सी लग रही है। अब मेरा भी आखिरी प्रणाम स्वीकार करें। दादा, कूदि ना जाए, वही काम है रे दादा हो। रुको भैया, रुको दादा। हाँ भैया, पकड़ लाओ, पकड़ लाओ भैया, सबे पकड़ लाओ दादा, तू कुआं में कूदे जात रहे हो। हाँ, रे बाप, अरे दादा, उजर जाई तब दुई परानी। एक तो चैतराम का दयु पकड़ी नहीं, सब हल्ला मचाइन, ऊपर से तोहार मत मारी जाती भैया हमार। चाची, तू उनका संभारो, हमसे चली द्वारे मामला देखी चले, सब फर्जी मामला है, परेशान ना हो, परेशान ना हो भैया, हम सब हैं यहाँ, काहे टेंशन? अरे छोड़ो, ये लीला बनाए हैं, नाजायज लीला बनाए हैं। ए भैया मजनू लाल, हाँ, हमका ताको, हाँ, कौनो दुख नहीं पड़ा है, सब शांत होइगा मामला। बाप महतारी तोरे ठीक ठाक हैं, उनके कौनो एक्सीडेंट नहीं भा रहा, ई चैतराम छछंद बनाए रहे। ओ भैया, तूका पता नहीं है, तूका बतावे मौका ही नहीं मिला, बेसुध तू परे रहे हो, उठे हो तो जात हो कुआं में कूदे। ई मामला गांव के मनई किहिन, हाँ, मामला ई चैतराम किहे रहे। हाँ, जाए के बड़का फूफा बनाए रहे हो, उनके मेहरारू बुआ कहत रहे हो, लेकिन का करे उनके मेहरारू और का करे उ झिनकन, झिनकनवा आके हमसे बताइस। दादा, वके जीव का काहे अटका हो? काहे अटका हो? उ आधा होई गा वैसे। झिनकन आए नहीं रहा तोरे लगे, बताए नहीं तुझसे? तू ना इनका बताए पायू? का करत रह्यू? तो हम का करी? हलवाई लगा है, एको कामो नहीं करे के, तू का घर में इनहू नहीं रोक समझा सकत ही? ये कुआं में कूद परिहैं। हम कहा दादा, अब्बे बताए दिया, अब तब तक ये उठे जात रहे कुआं में कूदे। तू कस के जाने हो? गाँव के लड़के अब हमका बताइन कि हुआं कूदे जात। अच्छा। अरे चलो तो ठीक है, रहे दुई जने भैया, भगवान उनका दुई जन का नीक नीक राखे। हाँ, पिसाने के लोवा सस पूत मिले दुई जन का, कौनो मेर का वह दुई जने गए पकड़ लाए। मजनू लाल, किहो तो तू बहुत गलत बच्चा हमार, लेकिन चलो ठीक है, जब से चेतो तब से सही। अतरो नहीं कह सकत हूँ, ये जाए में बूढ़ भारा ही मर जाए। उधर तो कोनो में अफवाह चैतराम फैलाए रहे, इधर ये सही सही कह डारे दादा। इनके आज तिलक चले के दूसरे को ठन जात। अब भाई लकड़ी कंडा के इंतजाम करे के पड़ल। नहीं तो हमका तो बोले जनता हो। हमका तो तू खाली देखवा फाका, देख नहीं पावत हो। द्वारे पर चार मनई आया है, उनका देखी कि तू का रखाई, तू कुआं में कूदत हो। ठीक ठाक है बाप तुझे। हाँ, आँस पोंछ लियो, ठीक ठाक हमरे तरफ ताको, ते मुस्कियाए दियो, खुश हो जाओ, वो सबे नकचाई गया है। बस आधा घंटा में, सवा घंटा में यहाँ पहुँच जइहैं तिलकहरू सब तिवारी और उनके साथे जो उनके भाई पटी। रहे दियो, अब कुछ ना कहा। हम चली थे द्वारे पर जे आया है, गाँव जमार के उनका खवावे पियावे में बाझे हन। शैलेंद्र भैया, विनोद भैया का कहा पठा दिहन, उन्हों दू जन का तू हिये पकड़ाया हो। वो दू जने तू का पकड़ के रखावत है, तू मरी न जाओ। भैया मजनू लाल, तोहार फूफा सही कहत हैं बच्चा हमार, जौन कहत है तवन मानो। अब जाके खुशी हुई हमें। बाबा बटोरा, आपको बहुत बहुत धन्यवाद। हे उत्तरी भवानी मैया, हे देवी पाटन मैया, आपके आशीर्वाद से मेरे बाबूजी और माँ जी सुरक्षित हैं। ठीक है भैया, ठीक है, ई उन्हन के कृपा होबे करे। तू का दयु पकड़े चैतराम, तू का दयु पकड़े दादा, ई तू दिन दिखायो, कौने बात के बदला ले लिहो दादा? आपने जाकर उनसे पूछा नहीं? कनौलाल भाई गए हैं, वो काफी हैं। ठीक है, अगर कनौलाल फूफा गए हैं पूछने तो अच्छी बात है, लेकिन हम भी अपने हाथ से उनको सजा देंगे। के का? उनका तू कुछ ना करे जाओ, उनका कनौलाल गए हैं समझावे बरे, काफी है। ये मेरा काम किहिन, चैतरामो बची हैं वो। कनौलाल भाई गलत ना करिहैं, पाथि डारिन होइहैं वो। वो सोटियाइन होइहैं आज चैतराम का। सही कहत हौ, सही कहत हौ। सुआय आए होइहैं, सही कहत है फूफा तोहार। चैतराम कुछ दिन चलि ना पइहैं और बैठ ना पइहैं। हाँ, बैठ तो वह सही ना पइहैं, सही कहत हौ। अब एक काम करो, तू जाओ उठो, हाँ जाओ, जाओ अपने कमरे में जाओ, कपड़ा लत्ता पहिरो जाए। फूफा जी, हम भी बात करेंगे। हमारी मोबाइल कहाँ है बुआ जी? केसे बतुआबो? हो भैया, बतुआए लिहो बाद ही मा। हम हाल चाल लइ चुकेन, तोहरे महतारी से बतुआनेन, अपने सरहज से, अपने सार तोहरे बाप से बतुआनेन। दुइ जने कुशल क्षेम से हैं, हमसे कहिन है, हम बियाहे में आइ पाइब, तिलक में ना आइ पाइब। तुहिन बाप हो उनके, तुहिन महतारी हो दुइ जने। और सब मामला हम बाद में बताइब तुका, ठीक है? तू जाओ, तैयार हो जाओ। हे मजनू लाल, सुनो बच्चा हमार, जौन कहत हैं तौन मानो, और उठो, जाओ कपड़ा लत्ता पहिर लो, तैयार हो जाओ। फूफा जी, आप काम देखिए, हम एक बार बात कर लेंगे, उसके बाद तुरंत तिलक के लिए तैयार हो जाएंगे। अरे, तुहूँ सुन लियो, गाँव के मेहरुए अइहैं तो खाना हियाँ चलाई, अंदर अंगना में परसुआयो खवायो, ठीक है? और जाओ कपड़ा लत्ता पहिर लियो, भगरियान बैठी हो। कुछ लाई दिहे जौन पहिर ली, जौन है वह पहिर लियो। हाँ, तू तो सौदा सामान खरीदे में, रिफाइन करू क तेल, मिर्च मसाला खरीदे में एक ठो साड़ी नाहीं लाए पाओ, का पहिर लेई? इनका समझाओ, अपना कपड़ा लत्ता पहिर लियो। भैया जाओ, तुम तैयार हो, ठीक है? अब हम जाई था, कौनो हल्ला सुनी ना। और हियाँ जौन अंगना का कुछ करावे धरावे के, झिनकन का पठे दी तो देख लिया। तिलकारू आवत हैं, बस ठीक है। जे दुआरे पे त्याका देखो, हमका बर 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 करो ना, हमका ना ताक पावत हो तो हम चली जाई अंदर। अठइन बैठबे न करी, तुहिन बतुआ दुइ जने फूफा भतीज। पहले तिलकिया तो चढ़ जाए दियो, हाँ, ओकरे बाद लीले वाला होई का। उठो बच्चा हमार मजनू लाल, जाओ तैयार हो, हमहू चली तैयार हो जाए, तैयारी करी। अंगना में इधर उधर जो सर सामान परा है तो उनका हटवाई। हाँ भैया हमार तिलक चढ़े क है, 8:30 बजे मुहूर्त है। तो हमार चाचा, दादा, काका, बाबा, छोट छोट लड़के, भाई भतीज लोग, और जे हमार भौजाई लागत ही, जे हमार महतारी लागत ही, बहिन लागत ही, सबका गोड़ छुई के लुटावन के तरफ से राम राम, प्रणाम। हमका जतने लोग देखत हो, आप सबसे निवेदन है कि आप सब खूब प्यार दीन जाए, प्यार ऐसे बनाए रहा जाए। हम लुटावन, कनौलाल भाई, नंगा भाई, मोटको भाई और हमरे हैं मलकिन निहोरन चाची, झिनकन, चैतराम दुलहिन, ये सभे आप सबका लख लख बधाई देत हैं नए वर्ष के। अवध क्षेत्र के जतने जनपद हैं, सब जनपद वासियन से यह निवेदन है कि वीडियो देखा तो जात है आप, लेकिन आप नातेदारी रिश्तेदारी में शेयर नहीं कीन जात है। वीडियो का जरूर शेयर कीन जाए, और जे लोग लाल बटन नहीं दबाए हैं, यानी सब्सक्राइब नहीं किए हैं, आप लोग सब्सक्राइब जरूर के लीन जाए। और आप सबसे अपील है कि वीडियो देखा कीन जाए तो शेयर जरूर कीन जाए। नमस्कार, आप सबका दिन मंगलमय हो।